नहीं कहाँ चली गई है ये साला। खराब करी। रूपा, ए रूपवा, कहाँ गई? एकदम दिमाग खराब। यह देखा इनकर, ए इहाँ बाहिन, तोहे हम कहाँ कहाँ हेरत रहि गया। अरे माई, पता नहीं कौन। तू हरिया कहाँ जात हो? हरिया आवे, हरिया, हरिया। ई बतावा, तोहे हम कहाँ कहाँ नाई हेरे और तू यहाँ बैठी बाहू। का भवा रूपा? ए हरिया आओ तू ने। अच्छा, एक बात बतावा, अबहीं तो तू दुई बच्चा दिहू है, हैं? तब से फिर तू गरमाई गयो। क्यों रे? हमार तो दिमाग एकदम खराब होइ गयो बा, जब से दीदी के यहाँ आई है, तब से जिंदगी और जना झंड होत चली जात आटे। पहिले सुबेरे उठ के झाड़ू लगवाई ही, पोछा लगवाई ही, बर्तन, कपड़ा, लत्ता कुल करवावत ही, इहाँ तक कि जीजा के चड्डियो धोवावत ही, उहो हम कइ देइत है। उहाँ तक तो ठीक बा, लेकिन जौन तोहार काम दइ दे हैं ना, अरे बाप रे, हम का बताई, हमार तो एकदम दिमाग खराब होइ जाता है। चली तोहरो का तो देखी बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड घूमत होए, चली तोहरो सबके सेटिंग करवाई। चला, चल तू काहे ना आपका खड़ी है। जादू है। अरे सड़ुआइन। का जीजा? कहाँ लेके ई छेड़ ओढ़ जात हो? कतौ ना, गरमाई गई बाटे। गरमाई गई बाटे ई? हाँ। कैसन तू आगे पीछे घूमत है? कहो, अबहीं एत्ता एत्ता छोट छोट एकर बच्चा रहे ना भाई, गरमाई के। अरे का बताई, दुइ ठे बेटा, बेटा है, ये पता ना, दुइ ठे बच्चा देहेस। हाँ। हम फिर गरमाई गई, देख। ई कहा थे, हाँ। तोहार जीजा त कमाए गए हैं, त ई कुल का तू करत हो यार? का बताई जीजा, देखा हमार दीदी जौन कुल काम करवावत ठीक बा, लेकिन इहे जो नी काम लगाए दिहे बाटे ना, एकदम जान ला कि हाँ, सही कहत हो। अब का करबू, इही के नाते कहित है कि तोहे टाइम ही ना मिले, त इही के नाते कहित है कि हमसे काम लेवा करा, हमसे काम तू लेवा करा, हम तोहसे लेवा करी, कम से कम तोहार सपोर्ट त हम करा करब। अच्छा हाँ, तोहार खसिया होए ना? खसिया हमार बाबू कल्हिये बेच दे। जानू, नहीं तो हम तोहे तुरंते अब घरे अपने लेके चलित और तुरंते ठंडवाई देते ना। लेकिन अब का करी? लेकिन हाँ, एक बात है। का? चला एक जगह ले जाके चलते हैं। कहाँ? आवा, आवा, बतावत है। ए, आवा, आवा। ठंडाई तो जइही ना? अरे तुरंत आवा, आवा, आवा। आवा तो। आवा। तू सभी का पिछुआ पिछुआ आवा तो हम सभी ज्यादा गरमाई गई हूँ का? चल, हाँ? पहले। का बतियावे लागू साड़ू, कुछ ना, चला, चला। आवा, आवा, जल्दी आवा, लेके चलते हैं एक जगह। आवा जल्दी। अब है गाभिन हो गई। का यार जीजा, अब तोहरे में अकेल थोड़ी नहीं, घिसड़ौते घिसड़ौते लेके जात है, इतना तेज तेज जो ले जात। एक ठे बात कही? का? ये तोहार दीदी ना है, जीजा हमें जिन कहा करा और चाहे जवन कह लेवा करा, जानू? हाँ? हाँ, हाँ। ई का है? अरे यार, समझा करा बात कुछ। जीजा छोड़ के चाहे जवन तू कह लेबू, चले। चाहे जवन? हाँ, हाँ, हाँ। चला तब आज इसको हम भैया कहा करें। एक काम करो ना, हमरे घाव बहुत तेज लग गया, तू जा लेके अब जहाँ जाए को जा, जा। अरे, ए हरिया आवा जीजा, तोहाई कहा चाहे कुछ भी कह लू, हिक नाते हम कहे कि भैया कहा करें। तो इतना बुरा जिन कह दे कि जीजा से डायरेक्ट, अच्छा चला, तोहार नाम जौन होए, आज तोहार नाम लेके बुलावा करबे। हाँ, चल, हाँ, चला, चला, आवा जल्दी, पहले बात जिन करा, नहीं ते और ठंडाए लगी, तब आवा। आवा, सड़ुआइन, आवा। आवा, आवा, आवा। ए भौजी, नमस्ते। ई कहत रहे, तू अपने भैंसवा कितना लेत रहू? 1000 लेत रहे। 1000? हाँ। सुने, 500 लेत रहू ना? के कहत रहे, 1000 लेत रहे कि 500 लेत रहे? अच्छा, ए सड़ुआइन, हाँ। कै रुपया लिहे हो तू? कैसन कै रुपया लिहे? अरे, 1000 लागे। कैसन 1000? दीदी तो कहत रही कि 100-200 रुपया में होइ जाए। अरे, तू जानत ना हऊ, ये तोहार जौन का नाम इनकर रखे हऊ? रूपा? हाँ। ई रूपा तोहार इतना गरमान है न, जल्दी जल्दी गरमात हिन, ते इन्हें ज्यादा पैसा लागे जानू। 1000 लेहे हो, जल्दी करा, बात करी, नहीं ते ज्यादा बात नाहीं करती केहू से। 1000 का 2000 बाटे, काल जीजा भेजे न, नाला दई दे। तब ठीक है, रुक जा, बात करे दे। ए, ई कहत रहे भौजी ने, त 1000 लेथू? हाँ। 1000 ना? हाँ। कुछ कम बेसी ना होइ जाए, मतलब कम ना होइ जाए? नाही, 1000 लेते रहे हम। 1000 पूरा? हाँ, पूरा 1000। अरे, कुछ कम कइ लेतू। जब कम करे के रहा तो ना करे, तब का कइ ले? अच्छा, 1000 पूरा लेबे करबू? गिना जिन जानू, ओतना त यार समझत ना हो। एक दाईं, दुई दाईं बच्चा देइहैं ना, तबे तू ओकर डबल कमाबू। 1000 जिन देखा, कम से कम ये आज ठंडाई चाहिए बस, ठीक ना? हाँ। त पैसा ले हो ना? हाँ, ले। तब द हमें अंदर और तू पैसा गिना, लियावा, लियावा। ए भौजी, तब ए नहीं लियावा, एहर लियावा, एहर घुमाओ। ए नहीं ठंडवावा तनी। पकड़ा तब बुझाए। हाँ। ए, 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 और इधर फेंक दे, चल जाई हो और यहाँ। का भा भौजी? अरे कह दे, अरे कह दे ठंडवावे। ई बकरी कहाँ ले जात है तू? अरे भौजी, भैंसवा से कह दे एके ठंडवावे। ई भैंसा है, भैंस हो। तोरा का? कैसे रुआ में के पकड़ा तनी? पकड़े में फेंके भर चल जाई है। ये भौजी, भैंसा? और का तू के लौकता? तोहर भैंसवा कहाँ गए? भैंसवा आज कौनी जुगई हम बेच दे, तो है भैंसवा आज है रे? तोहार दिमगवा खराब उराब होई गवा बाटे का? कब है? हाँ? कब है? कैसन तू भैंसी के लगे लग जात है? और तू बकरी लिया है भैंसी, मतलब भैंसा की है बकरी लिया है? अरे भौजी, तू समझत ना हो, ये सढ़ुआइन जान तू, तोहारी बोकरिया बहुत ज्यादा जल्दी जल्दी गरमाई जात है ना, एकरे वजह से हम लिया रहे भैंसवा के यहाँ। चाहे जल्दी गरमाए, चाहे लेट गरमाए, हाँ। लेकिन तबो वो का कही जात हो के खसियो ठंडा बा, भैंसा ना ठंडा बा। अरे यार, गजब आदमी बाटा तू, हम तो आई का कही। अरे सढ़ुआइन रोवा जिन, हम तोहरे बारे में सोचत है ना, सुना पहले। ए भौजी, हम ई कहत रहे कि अगर ई जल्दी जल्दी जौन गरमात है, अगर भैंसवा के यहाँ ले चलब, भैंसवा ठंडवाए तो जल्दी गरमावा ही न करी। एकरे वजह से तोहरे लगे लेके आए हैं। दिमगवा आधा ही उधर बाटे का? का बा सढ़ुआइन? हैं? कब है? का तो बोकरी के भैंस ठंडवावत है? भैंस ना, भैंसा। सढ़ुआइन, भैंसा। भाई, भैंसा आई। तो और का, तोहार जल्दी जल्दी गरमात है ना, सढ़ुआइन, एकरे वजह। बतावा। का? तू गरमात, तोहार बाऊ तोहे ठंडवावत। का सढ़ुआइन, मजाक है, इस तरह ना कही जात ना। गजब बोलत हो भाई, हमार शादी बियाह सही कहा था ना, सही कहा था। तू ले आई है खस, मतलब बकरी ले आई है भैंसा की यहाँ। अच्छा, एक काम कर, चला हम तोरे, ए भौजी, जाए दे, तू भैंसो बेच दू। आजुक बेचे है, अब कोई के बारे में नाम जिन ले। अच्छा, खसी होए तो बतावा। चला, चला, खसी होती है, सढ़ुआइन, चला, हम तोहे परेशान न करब। चला, तोहरे नाते हम कुछ भी कह सके। चला भौजी, जात है ना, केहू खसी होए तो बतावा। हम ना जाए, हम खसी और भैंसा वाला काम छोड़ देंगे। काहे के भौजी? काहे के? उ पैसा वैसा केहू ना देत रहा। सही करी तो। ए सढ़ुआइन, चला, चला, हम खसी के यहाँ लेके चलते हैं, देखत है। आवा हो, आवा, चला, आवा। एक बात कहत है। का बा सढ़ुआइन? हैं? एक काम करा। हाँ। ए, सबसे बढ़िया तू घरे लेके चला हमरे बोकरी के। काहे सढ़ुआइन? ऐसे ही अब हम कतौ न लेके जा, दीदी से कह देबे, अब चाहे गरियावे, चाहे कुछ कर, कह देब, नाहीं मिला खसी। अरे सढ़ुआइन, तू खाली साथे हमरे रहा ना, अब की हम ले चलते ही तुरंते जान तू, 5 फीट के एकदम जान लू खसी हो गई, 5 फीट के एकदम। ऐसे तू बहका दिया, रास्ता में बताया ना, लेके चला गया भैंसा के लगे। अरे जान तू, अब तोहार ज्यादा गरम रही तो हम सोचे भैंसवा के यहाँ जाब तो जल्दी जल्दी न गरमा, तोहरे ही फायदे के लिए हम सोची सढ़ुआइन, तोहसे जान लू खिलाफ थोड़ी न हम जाइत है। अब की चला, 5 फीट वाला हम खसी हो गए, ओकरे के यहाँ लेके चलते हैं जरूर। अब की अब हम कतौ न जाबे, हमार बोकरी दे दे, हम लेके जाते हैं घर। अरे नहीं सढ़ुआइन, चला एक दाएं और देख ला, अब की पारी पक्का हो जरूर इन्हें ठंडवाई दे। चला, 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 एक दाएं पारी विश्वास कर लेते, नहीं अगर कौनो लफड़ा भवा तब तो जाने रहे। नहीं, नहीं, कौनो लफड़ा नहीं हो। चला, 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 चला।